मटकी, अरे या मटकी, मटकी। का भवा हो अम्मा, काहे केतना जोर जोर चिल्लाती है? मटका, चइया वइहा नाई बनी अबहीं। खतिया अबहीं 9-10 बजे के टेम होती बाय, अबहीं हमरे घरे चाहिन ना बनी। बनी त बाय अम्मा चइहा। का करे अस कहती है कि चइहे नाई बनी बाय अबहीं 10 बजे ले? अरे मटका, चइहा बनी, बतलौतिउ काहे नाई? का 12 बजवा चाय मिले? 12 बजवा चाय पीन जात है? ए बहिनी, हमरे घरे की है सहूर बाटे, बनाए बनाए अपना पी लइहैं। बूढ़ पुरनिया वैसे बहिरे दुआरी पे बैठा रहैं, खटिया बिछाए, ताके केउ पुछत्तर नाई ना। लखा बूढ़ा, चइहा लइके आए रहे हैं जानियो, चइहा पकौड़िया गरमे गरम लइके आए रहे हैं, जैसन बनी तुरंतै। बूढ़ा तहार पतै न रही, का जानी कहाँ उड़ी रही, त काव करी? गए हम पी लिहौ, गरमे गरम पकौड़ी रही, खाए लिहौ, एक गिलास चाय रही, पी लिहौ। हाँ हो बहिनी, बतावा तोहरे सब जानी कौनो गलत किहौ है? लइके आए रहे बहिनी, चइहा छानी के लाए रहे एक गिलास, बढ़िया दूध वाली चाह बनाए रहे हैं, हाँ, और पकौड़ी पियाजी के बनाए रहे गरमे गरम। लइके आयो बहिनी, जैसे पहिला घान छाने तुरंते लइके आयो बूढ़ा की ताई परसी के। एने के हमरे बूढ़ा के पता ना का जानी कहाँ घुमंडा मारे चली गई रही भिनौखा भिनौखा। यहाँ का आदतिया तो उहई बाटे, वो तो भिनसार उठी जइहैं खटिया पास से और घर घुमानी मेहरारुए की ना चली जइहैं, कहूँ यहर घर दुआर दइहैं, कहूँ वहर। का करी, चइहा सेराइन जाती, पकौड़िया सेराई जात, ओकर मजे खराब होइ जात। हम कहन लावा हमहीं सिरजी ली। कौनो गलत किहे हो बहिनी? या मटकाव, नहीं के घूमे नाई गए रहे भाई। तोहरी की नाई हम गाँव भरे में घूमी थी नाई मटकाव। तो कहाँ रहियो बूढ़ा, जब चइहा लइके आए रहे, चइहा पकौड़िया, कहाँ रहियो? ए मटकाव, चली गए रहे वहीं पंडोइया के पछुअरवा, के हम जाई देखी, पदुमड़िया के पतवा मिले तो पाँच छह ठो पतवा नोच लाई। सहिंदा तिनचिक बनाई लिए थी, अका दुलुआवा। आहो बहिनी, आज हमरे बिटियावा अवैया बाटे, हमरे नतिये वतिये, नतियवे नतिनिये अवैया है मेला देखे। आज बहिनी हमरे गाँव में मेला लागे ना, बहुत बम्पर मेला लागत है, बड़ा बढ़िया मेला। वह मेलावा देखे अवैया है हमार बिटियावा, हमार नतिये, हमार नतिनिये। वह कहें जाई देखी पदुमड़िया के पतवा मिले, त लेहे आई आपन नोच लाई। सहिंदा वहिंदा तिनची बनाई लइहैं, आई लइहैं हमार बिटिया उटियावा। मटकाव, कहती है घुमंडा मारे गई रही। मोरी मैया रे मैया, फिर इनका बिटिया आवतिया है। अबहीं पहिनो बनाए भवा, बहिनी महीनो बनाए भवा, आई रही ही, रह के गई 10-15 रोज, अब फिर इनका बिटिया आवतिया है। हाँ भाई, मटका फुसुर फुसुर करतिया है। ए, कुछो ना अम्मा, कुछो ना। हाँ, हाँ, तो अम्मा, कहाँ जाई चइहा ले आई गरमाई के अम्मा, ले आई चइहा। तो और का करबू मटका? दौड़ा चइहा पकौड़िया ले आवा गरमाई के। खाबो आवा जौन बात तिनची सही करे बनाए लिहू। हमार बिटियावा आए, नतिया नतिनिया कुलिया आवत है मेला देखे। अरे अम्मा, हुआँ नाई मेला लागत है, हियाँ सब आवत है मेला देखे अतरी दूर। अरे मटका, हुआँ मेला लागत हो त का करे उते हियाँ अतनी दूर? मिले आवत है शौक में मेला देखे नानी खिया, तू हमसे देश के टपाही करती है मटका। ये नाही अम्मा, ऐसा बात ही नाही ना। आ त जा मटका, टपाही न करा, लाई के हमका चइहा दिया गरमाई के, और खनवा तिनची सही करे बनाए लिहू, पदुमड़ी पाता लाई के धरे है वही पंडुआ हे पे, धोए धाई के, बढ़िया के सहिंदा बनाए लिहू। आ ललकी दखिनाही कह दिया मिलके खाना बनवाए लइहैं, कोहड़ा के सब्जी बनाए लिहू, निरव के छानी कोहड़ा फरा रहा, तुरवाई के लइके आए है, कोहड़ा के सब्जी बढ़िया, आ पूरी, सहिंदा, कढ़ी, भात, रोटी, सेवई धरे है वहीं लाई के, दूध 2 लीटर लइके आए है, सेवई बनाई लिहू। आहो बहिनी, हमरे बिटिया के बहुत पसंद बा सेवइया। ए मटकी, आ ठिकाए तो फिर फरवो बनाई लिहे, फरवो। हाँ, गोभी वाला फरा बनाई लिहे। दाल तो भी ही नहीं ना, उहे गोभी वाला फरवा बनाई लिहे। मिला आवत है के धरावे खाई लइहैं, जवन जवन मना कहे। बूढ़ा टूढ़ा तो इतना व्यंजन बताई दी, जैसे जानी परता बा महारानी विक्टोरिया आवतिया हैं। यहाँ बूढ़ा तो अपना करे के नाई ना, खटिया बैठे बैठे मुँह डोलावे के बाय बस। बड़की जीजी नौकरानी होबे करे, चले बनावे, इनके बिटिया का बनाए बनाए खवावे। ए दौड़ मटकी, लइके आव चइहा हाली, का सोचे लागे ताई। अरे कुछ ना अम्मा, कुछ ना, लावत है, लावत है चइहा। नहीं कहाँ पहुँची हमार बिटियावा, फोनो न की सक्कौ दाई। अरे बहिनी का बताई, जब हमरे नतिये नतिनिये आए जात ही बहिनी, घरा भरी जात है। हाँ, बड़ा नीक लागत है बहिनी, बड़ी मोह लागी बाय कुली के। चला कम से कम ई मेला के बहाने चला आवत है, कुली का देख लिया हो बहिनी। हाँ, हाँ, हमहू भले हई, भले नहीं हई। चलिया महना, फोन आए बा बहिनी, फोन के है हई, बात करी है तुमसे। अरे लाओ, लाओ ललकी, लाओ, हाली लाओ। बोला अम्मा, बोला, कनवा के लगाए हई हम। अरे बहिनी, हमहू तो सुनी, का बतलात ही बूढ़ा अपने बिटिया से। हेलो माई। हाँ बहिनी, हाँ, अरे गुठली, कहाँ पहुँचे बहिनी, कहाँ पहुँचे? अरे माई, पहुँच गए हई। अब आई के टेम्पुआ से उतरे यहीं चकरटवा पे। आवत है माई। आ बहिनी, हाली आवा, कब से इंतजार करत है तोहरे सबके, अब बहिनी तोहरे सब पहुँचबे ना की हो। आवत है रे माई, यही चकरटवा पे हई। अच्छा माई, धर फोन, धर, हाली हाल आई। हाँ बहिनी, हाली आओ, हाली आओ। चला बहिनी, आवती है का बूढ़ा? हाँ, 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 ललकी, हाँ। हमार गुठली आवती बाटे। नतिया नतिनिया कुल आवत है मेला देखे। जल्दी से आवे। कब से एकदम मार हम तो छटपटाई डालती है। कब आवे, कब कुलिका देखी। या बहिनी का बताई, जानो फिर बाजार आवती बा। बड़ी बहिनी, एक महीना भवा नाई, कुल घर आई के टिका रहे एक महीना ले। एक महीना बिताइ के गए, अब फिर पहुँचत हैं आइ के मेला के बहाने। ललकी ये। अम्मा। खबवा बन गवा रे ललकी? हाँ अम्मा, हाँ, खबवा बनत बाय। अरे ललकी, त हियाँ खड़ी होइके का लखती है? दौड़ हाली हाल खाना पीना बनवाओ। और बढ़िया बढ़िया खाना बनाई, तिनची बढ़िया सैगरे मसाला, तेल मसाला डारी के बढ़िया चोखे खाना बनाई कि हमरे बिटिया के पसंद आवे, हाँ। नहीं तो कहे गई रहे भौजी हमरे खाना बनावती रही, तेल नून कुछ जनात ही ना रहा। अरे हाँ बूढ़ा, टेंशन ना लिया हो, देखियो ऐसा खाना बनाउब कि वही सब खइहैं एकदम अंगुरी चाट के। ए ललकी हे, कुल मिला आवत है, दौड़ चहिया धई दे, खौली जाए तहुली के, आ पकौड़िया तिनची छान ले पियजिया वाली, चाय पकौड़ी खाए लेइहैं अब्बे, ओकरे बाद खाना खइहैं। जाती है ये बूढ़ा। खतिया बहिनी, इनका बिटिया का आवती हैं, जैसे जानी पड़ता बाय मायावती आवती हैं, बुढ़ंचो। ताना मारत ही हो बहिनी अपने बिटिया का। आ पतोहिया का नौकरानी समझत ही, एकदम नौकरानी। हमरे बूढ़ा वैसे यहाँ बहिनी, का बताई बहिनी, कहे का नाई चाही मुला। भगवान ये सब बुढ़िया केहू का न दिए, ये सब सास केहू का न दिए हो बहिनी। वह आवत है कुल, वह आवत है कुल। मुझे का बताई बहिनी, इतनी खुशी हुआ थी बाई कि का बताई बहिनी। कुल हमरे नतिये नतिनिये आवत है, बड़ा रोज बाद बहिनी। ए बहिनी, जब नानी, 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 नानी कुल इकट्ठे करत है, ए बहिनी, बड़ा नीक लागत है वो। अरे आओ बहिनी, आओ, हाली हाल आओ, हाली हाल। पाए लागी अम्मा, गोड़ धरी थाई। अरे नीके सुखे रहो बिटिया, नीके सुखे रहो। आई गई, आई गई महारानी, आई गई। नमस्ते कइ लिया रे कुल मिलाई नानी से। नमस्ते नानी। अरे नमस्ते गेदहरा, नमस्ते। नीके नीके बना रहा, जुग जुग जिया गेदहरा, जुग जुग जिया। हाली हाल बड़ा होई जा, जा पढ़ा लिखा, आगे बढ़ा। आ गेदहरा बाबा, आ बैठा खटिया पे, सब लोग आवा बैठो, आवा। बहिनी गुठला आवा, तू बैठा खटिया पे बहिनी, आ बैठा। आ माई बैठा थई, बैठ जा रे कुल मिले, खटिया बैठ जा, खटिया बिछाई बाय। ए छटंकिया, हगनुआ कहाँ गए रे हगनुआ? हाँ? ए अम्मा, हगनुआ वहाँ आवत बाय पीछा रोवत रोवत। ए काहे के रोवत है बेटवा? अरे भाग जाओ, भाग जाओ बेटवा, भाग जाओ, हमरे लगे भाग जाओ दौड़ के हाली हाल। हैया काटा बा, झटुआर बाय मारत है, एकदम हमार नरक कइ दिया था जीव का। जब देखा तब T T P P, T T P P लगाए रहे। मना कहत के का ना उठाए के पटक दी, जियरा जाए निखरी सन्ना से, हाँ, छुट्टी मिले ऐसा गेदहरा से। अंधे बहिनी नीक नाई लागत है, गेदहरा में नहीं नीक लागत है, जौने कि जवन मिनहा कह दिया तवन मानी जाए। ई नाई कि हरदम ची चुआ पी पुआ लगाए रहा। ए हगन हऊ, अब वहीं रहू करबा खड़ा होई के कि अउबो करबा? हाँ? अरे काहे के रोत है बेटवा? का लेबा? का लेबा? काहे के रोत है के थुकता है? आ बेटवा। तुलतुले लेबै हम, तुलतुले, तुलतुले लेबै, तुलतुले। तुलतुले? का रे गुठली बहिनी, तुलतुले का बाय रे? मांगत बाई। ए माई, तुलतुले ना, कुरकुरे कहत बाई, कुरकुरे। हैया काटू रहि के केतना तुलतुला खात है यार, केतना तुलतुला खात है। अबहीं आवत रहा, रहिहन दुई पैकेट खरीद के दियो, खाया, अब फिर से तुलतुले तोहका चाही। अल्लाह चुपाई मार के बैठ जा खटिया पर, नहीं तो उठाए के पटकब ना, मरी जाबा, हाँ। ज्यादा पी पियो कर बाटा। अच्छा, ए बेटवा, हे, चुपाई मारा, रोवा ना। आ हगनू भाई, आवा, हमरे लगे बैठा था। अब हम कुरकुरे तुरंत मंगाई थी तोहरे लगे बेटवा। आवा, रोवा ना, आवा, आवा हमरे लगे आवा। दखिनाही, या दखिनाही, दखिनाही, अरे या दखिनाही। आवा बूढ़ा, के थोक काहे चिल्लाती है? अरे मोरी मैया, ई भौजी का बाई दादा, ई त हम अबहीं का देखती हया। ए नमस्ते भौजी, नमस्ते, चिन्हती ना आया है का? ये समियर लखती है। अपने नंदिया के भुलाई गई हो भौजी? ये नाही हो गुठला बहिनी, ऐसे कैसे भुलाई जाब? और भले रहे बहिनी? हाँ, भले रहे भौजी, आपन सुनावा। महू भले नहीं है, और बतावा नंदुई कैसा है? ए यहाँ वनहु भले यहाँ। ए गुठला बहिनी, सब जने तब आया, अपनो आए है नंदुई काहे ना लाई? वनहु कल है आई हुआ थी, वनहु घूम टहल लेते मेला ठेला, देख लेते। ए आवत है हो भौजी, आवत है, बाई में पछाए यहाँ, बेगी अगी वनही लाने फाने आवत है। हमरे कुल मिला हाली हाल भागी आवा गवा गा। आओ, बेगी अगिया लेके आवत है, हमें पहुँचत है, वहीं है। ए मोरी बहिनी, हम तो मजाक करती रहे, फुरे कुली घर आवत है। जा भगवान। ए का हो हगनू बेटवा, क्या साय तू पिपहिरी बजावत है? ए दखिना, ये दौड़ हाली से ही बनिया वाली दुकानी पास से दुई पैकेट कुरकुरे लाई आवता, वही कुरकुरा की ताई रोवत बा हमारी हगनुआ बेटवा। दौड़ हाली लेके आव, हिक ताई बलाया तई का। दौड़, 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 हाली लेके आ बनिया दुकानी पास से दुई पैकेट कुरकुरे। जाती है बूढ़ा, जाती है। हतिया बहिनी आई गई है ना कई बिटिया रानी। अब हमरे सबका चालू होइगा आर्डर फरमावे का। मोटकी, या मोटकी, मोटकी, अरे या मोटकी, कहाँ गए रे? अंध बहिनी गुस्सा चढ़त जब बोलती ना यार, नहीं तो। मटकी, अरे या मटकी। हाँ भाई, बूढ़ा मारी एकदम गोहार लगाई डारती है एक लगही। मटका कुल मिला कब से आए आए बैठा है। अरे पानी दाना चाय नाश्ता लाउबू कुछ कि वैसे? अरे मोरी मैया, कब आई गई ये सब दादा? हम तो जनबे न की हम। ए भले हई हो गोठला बहिनी, भले हई हो? हाँ भौजी, हाँ हम तो भले हई, आपन सुनावा भौजी। ए हमहू भले हई। आ तोहरे सब जने के देख के और भली चंगी होई गयो बहिनी, जियरा जुड़ाई गवा। अरे आ भौजी, के दहरा सभे जने भले हयो हो, सबका नमस्ते, नमस्ते सबका, मटका मामी से, मामी के तरफ से। नमस्ते मामी। अरे आ भौजी, आवा तिनची भेंट लियावा जाए, बड़ा दिन बाद मिला जाता बा। अरे काहे ना हो गोठला बहिनी, काहे ना? अरे जा हो मटका भौजी, तहार तोंदिया तो बढ़तई जाती बाई। निखरतई जाती बाई तोंदिया हो भौजी। अरे गोठला बहिनी, काहे ना निखरे हमार तोंदिया? अरे हमरे बूढ़ा तरह सुखे में राखिया हई, तो तोंदिया निखरे ना। अच्छा हे मटका, अब खड़ी होई के चपर चपर करती न रहा। जा हाली से चाय पानी लइके आवा, दिया कुल मिले खाई। ऐसे आवत है घर से निखरा है, कुली भूखाना होई है।